नमस्ते जिज्जी। खुश रहो हो हमार ललका, खुश रहो। गोड़ धरित है ललका जिज्जी, गोड़ धरित है। खुश रहो दखिनहा, खुश रहो। या हमारी जिज्जी लोग, लाइटिया आइटिया जब कट जाला ना, त दहिया में एकदम आग फूकाला, जैसे लागल अब दहिया उहिया बरी जाई। इहे कहो कि हमरे मोहारे पे ठू नीमी क पियड़ बा, वही तनी जुड़ाए रहत दहिया, नाई तो दादा घर रहत नाई बनी। इतना गर्मी लागत है, इतना ज्यादा गर्मी कि काव कही तुहे जिज्जी हमार। गर्मी के मौसम में ठंडा ठंडा हवा खाए के जानो मिल जात बाटे ई नीमी के पेड़ से, नाई तो दादा रे दादा दहिया वहिया काव कही, एकदम ऊ होई जाई, छलरी होई जाई गर्मी से। ये ठू जगह बाय दुआरा कि हमें सबके साथे बैठे के मौका भी मिल जात है, नाई तो दादा ये गर्मी में कहाँ के बैठ पावत है। और कहाँ केकरे इतना मौकवे रहत है कि साथे बैठे। उ तो आज बहुत ज्यादा गर्मी रहा, बहुत ज्यादा धूप रहा, त कहन लाओ तनी जुड़वाई ली जाई दुआरा, त तोहरो सब आइ गए, बहुत अच्छा करियो। चिंकियो के ले आई, बड़ा अच्छा करियो जिज्जी। हाँ, दखिनहा रोवत रही गर्मी के मारे, त कहन चली अपने जिज्जी हियाँ, के जाने वहाँ निमिया के पड़वा कुछ डोलत हुए, त ओही नाते चली आए लइके चिंकी के। बहुत रोवत रही, चुपवा चुपवा त लइके आए है ना। देखो यहाँ उते चुपाई गई, बहुत रोवेली चिंकी गर्मी के मारे। का करबो ललका, जब मनइयन के नाई बर्दाश्त होत है गर्मी, तो लड़कवन के कैसे गर्मियाँ बर्दाश्त होई, चिनवरकन के? उन्हन तो और इतना गर्मी से भरा रहत है बेचारेन। का करे है गर्मी में, हमरे खुद इतना गर्मी लागत है, काउ बताई। नाते दू दू तीन तीन दाई आज नहाए, तब्बो नाई गर्मी जात बाय। कान कब लाइट आई धसे जाए, लाइट फाइट। ए हमार जीजी, सुने रहन तू मंगर मेला गए रहिउ, लेकिन हमरे सबके तो नाई बतायु तू, पुरबहुक नाई बतायु, और काउ काउ लायु मेलवा से, कुछ ना बतायु ना कुछ देखायु तू। जाओ भली भय मनई लोग, काउ कही तहसे, ऐसन मनइन के साथे चली गए ना कि कुछ खरीदारिये नाई कर पाएन। उहे लुटाइन के दुलहिन रही, वनही रही हो ललका, एकदम जीव खाई लिहे रही। उहे कहे कि चलो जीजी मंगर मेला, चलो जीजी मंगर मेला, कब जाबू तू मंगर मेला? चलो हमारे जीजी हमहू घुमाए लाओ मंगर मेला। तो कहेन चल चलो बाओ, इतना जीव खाए ही तब, चल चलो मंगर मेला। और जौने दिना मेलवा रहा, वही दिना हमरे खाना नाई बना रहा। मर्दन लोग के आइस रहा, तो मर्दन लोग गए रही आइस खाए, तो ऐसे खिचड़ी उचड़ी बन गए रहा। आ चिनकुआ के पापा देहाते से दही ले आए रहिन, और रोज की तरह ना दहिया रहबे करा रहा, तो तनी भर खिचड़िया और दहिया तनी ज्यादा हमरे पसंद बाय, बहुत हमरे नीक लागत है, तो तनी भर ज्यादा खाए लिहे रहन वही दिना। और खाए वाए के माज धोए के सईत के, बहिनी लीप पोत के, पूरा गोबर से घर दुआर सईत के, तब गएन हम मंगर मेला। अब बहिनी मेला पहुँचन, ओकरे बाद में काउ कही तुहे ललका हमार, जौन गत हमरे साथ बिगड़ गना कि काउ कही, बिगड़े लेकिन नाई बाय। काउ कही ललका तहसे, हमरे इतना लज्जा लागत है ई बतिया तहसे बतावे के कि काउ कही, कुछ समझ में नाई आवत है, कुछ कहा सुनत नाई बनत है। मना कहा था दुई तल्ला घूंघट लई ली तहरे सबसे बतावत के, बहुत लज्जा लागत है, बहुत लज्जा लागत है हमरे। या हमारी जीजी, लज्जाओ ना जीजी, बताए दे जीजी, हमरो सब जानी तोरे सथवा का होइगा जीजी। ए जीजी, हमरे सब केहू से नाई जाब कहाए, तू बिल्कुल लज्जाओ ना, हमरे सबके बात हमरे सबके तक रही, केहू तक जाई नाई। बताए दे जीजी का भा मेलवा में तोहरे सथवा। या हमारे बहिनी, हम तो चली गएन मेला, आ जौन लुटावन के दुलहिन रही, वो तो खरीदरिये में फंसी रही, बाप रे बाप। आ जौन हमारी गति हुअत रहा, ना पूछो बहिनी लोग। ओ हमार बहिनी, धीरे धीरे, धीरे धीरे मिरोड़े पेट, ऊ मेर मिरोड़े कि बर्दाश्त नाई हुए। और उनसे कहन लुटावन के दुलहिन से, हे लुटावन के दुलहिन, हमें कुछ शंका लागत है, ना हुआ चलो घरे जल्दी से। तो कहिन नाही जीजी, हम खरीद लियब तब्बे जाब, अब्बे चलो हमरे साथे। तो बहिनी पेट दबाए, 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 दबाए बर्दाश्त नाई हुए, यस मिरोड़े पेटवा कि काउ कही तोहसे हमारे ललका। आ लुटावन के दुलहिन मर्दे कमाई पाए रही, बम्बई से मर्दा भेजे रहा, लगाए रहा खतवा में उनके, पूरा माला माल गजागज भय रही, आ खरीदे रहा सियनूर बिंदी टुकुली। अरे दादा, अरे दादा, देखती तू, कहती तू। मारे रही सियनूर बिंदी लिपस्टिक पे एकदम टूट परी रही, जस चाही तस। जैसे लागे कि उन्हें गौवा सड़किया में लाली लिपस्टिक मिलते नाई रहा, यस वह मेलवा में टूट परी रही जाए के, और उन्हें हमार हालत नाई देखात रहा, दादा रे दादा। जब कहत कहत थक गएन और ई मेर हमार होइ गए। त कैसो हम मेला में से, भीड़ी में से बाहरे निकरेन बाहरे, आ एक जने के हम रकवाइन मोटरसाइकिल यहाँ के, कहन, "हे बाऊ, ए बाऊ, हमें तनी भर हुइयाँ गउँवा तक अगवा छोड़ देता त बड़ा अच्छा रहत।" तो काऊ कहत है दहिजरा पूत मरकटवा, कहत है, "हमरे टायरवा में हवैया कम बाय और साइकिल और गाड़ी घोड़ा अपने हिसाब से रोकवावा करो, अपने शरीर देख लिया करो तब रोकवावा करो।" मरकटवा दहिजरा पूत ऐसे बोलिस। और कहत है, "जाओ ठेला वाला कहूँ देख लियो, और उहे तोहरे ऊपरा सूट करी, वही तू बैठ पइबो, और तो हमें नाई लागत है कि तू साइकिल या मोटरसाइकिल पे तू बैठ पइबो।" तब बाऊ कैसो धीरे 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 आयन घरे। त बहिनी आपन पेट वेट हल्का करेन, तब जाके हमरे जीव में जीव आवा। तब्बे तो हमार जिज्जी कुछु नाई लाए पायु मेलवा से, नाई तो कौनो चीजिया अगर जो तू लौतियो तो हमरे सबके बिना देखाए चैन नाई रहत तू, है ना जिज्जी? सही कही थे ना हमारी जिज्जी? अहो ए ललका, छोड़ो, जाए दियो। चलो एक ठो गाना वाना सुनाओ बढ़िया के, तनी हमार अच्छा लागे मन। ए हमारी जिज्जी, काहे नाई गाना बजाना होई जिज्जी? सुनाई थे गाना तुहे जिज्जी। भूसा बिकाए, भूसा बिकाए, हमें लाए दियो लटकन भूसा बिकाए। भूसा बिकाए, भूसा बिकाए, हमें लाए दियो लटकन भूसा बिकाए। भूसा बिक जइहैं तो बैल काव खइहैं, बैल काव खइहैं कि बैल काव खइहैं। अरे बैले बिकाए, अरे बैले बिकाए, हमें लाए दियो लटकन बैले बिकाए। अरे बैल बिक जइहैं तो खेती कैसे होइहै, खेती कैसे होइहै, हाँ खेती कैसे होइहै। खेतो बिकाए, खेतो बिकाए, मोरे लाए दियो लटकन खेतो बिकाए। खेत बिक जइहैं तो लड़के काव खइहैं, लड़के काव खइहैं, हाँ लड़के काव खइहैं। लड़क्यो बिकाए, लड़क्यो बिकाए, मोरे लाए दियो लटकन लड़क्यो बिकाए, लड़क्यो बिकाए, मोरे लाए दियो लटकन लड़क्यो बिकाए। अरे लड़के बिक जइहैं तो हमें कैसे रहिहैं, लड़के बिक जइहैं तो हमें कैसे रहिहैं। हमहूँ बिकाए, हाँ हमहूँ बिकाए, मोरे लाए दियो लटकन हमहूँ बिकाए। अरे हम बिक जइबे तो तू का करबू, तू का करबू, हाँ तू का करबू। अरे तोहरे बिकाने से, अरे तोहरे बिकाने से हम पहनब लटकन तोहरे बिकाने से। या ललका हमार बहुत अच्छा गाना गाई, एकदम जीव के ठंडक पहुँच गया। बड़ा गर्मी रहा, बड़ा पसीना निकरत रहा, ठंड होइ गया मौसम, ठंड होइ गया हमारे जीव। या हमारी जीजी, हमारी जियरा तो एकदम तू आन मान कई दिहू, एस बढ़िया गाना गाई दिहू तू, हमारी जियरा तो एकदम ठंड होइ गया, ठंड। ऐसे गाना बजाना ललका, हमें तिसरिया दुसरिया सुनावा करो, हमें बहुत नीक लागा है, बहुत नीक। ना हो ललका, ठीक बा? हाँ जीजी, ठीक बाटे, जब तू कहो तब सुनाई दी, जौन गाना कहो तब सुनाई दी। ठीक बा जीजी, चली थे जीजी, हमरो चिनकियो भुखाए गई हुई, चली दूध दूध ओका पियाई घरे। जाई थे जीजी, नमस्ते जीजी। खुश रहो ललका, ठीक है जाओ। दोस्तों, वीडियो अच्छा लगा हो तो प्लीज सब्सक्राइब कीजिएगा, लाइक कीजिएगा, ज्यादा से ज्यादा लोगों को शेयर कीजिए। बाय बाय, टेक केयर।